हम आइ गे। अबहीं का आवत हउ तू? रतिया में भागे के सोचत रहे, मौका मिलबे नाई किहे। अबहीं कैसे आइ पाऊ है? गाड़ी रुकवाए के ना बहाना कइ के चली आए। तोहका हेरिहैं ना सब जवन चली आओ? ओ सब हेरे चाहे जवन करे, तू हम्मे लियाए चला बस। तोहका राते से खड़ा होके लखत ही है, लेकिन अबहीं तू आई हउ है, अब चला तोहका भगा ले चली हम। ठीक बा, चला। चला। कहो छोटकऊ, तू सब कैसे देख नाई पाया जौन गाड़ी में से भागे दुलहिन? भौजी, उ गाड़ी रुकाए के कहे 2 मिनट में आवत ही, लेकिन अउबे नाई करेस। दुलहिन घरे नाई आई, ई तो बड़ी शर्म के बात है। गाँव वाले अइहीं देखे बदे त काव दिखाऊ हम? भौजी, हम सबे बहुत देरी ले लखे, ना देखानिन, गए हेरे, मिलबे ना करिन, कानी कहाँ चली गई। इतना दिन के बाद बियाह शादी भा, घरे दुलहिनी नाई आई। भौजी, अब तो आई नाई बाटे, अब तू चाहो जैसे सम्हार, ना बेइज्जती होइ जाए। छोटकऊ, कैसे हम सम्हारब? केका देखाओ जब अइहीं सब देखई? भौजी, अगर गाँव वाले मेहरारू देखे आवे ने, कह दुलहिन बीमार बाटे, बाद में आऊ देखे। चला ठीक है, देखब कैसे कैसे सम्हारी। भैया, चलते ना थाना में रिपोर्ट लिखा दिया जाए। नाही, थाना में ना चल जाना, बहुत परेशानी होइ जाए। अगर लड़की के घरे वाले पूछिए कि लड़की हमारे कहाँ गए, त का जवाब देबे? जब थाना में रिपोर्ट लिखाए रहबे, तबे जनिए कि हाँ, हेराई बा लड़की। हे देखा, अबे न लिखाई जाए, चले के दे अपने सब और हेरे आई, ओकर बाद तब लिखाई जाए, नहीं तो अपन सब इज्जत चली जाए, जानता है कि नहीं? हाँ, सही कहता भैया, चला देख लियो। चला। के बा घरे में? के बा? के हो बहिनी, चुनरी उनरी ओढ़ के आई है? हमारे ही घरे में शादी भवा। शादी भवा बाटे ये घरे में, किस एक हफ्ता के बाद आवत हूँ? हमरे माई बाबू के याद आवत रहा, गड़िया में से चली गए रहे उतर के देखे। माई बाबू के देखे गए रहे हो कि गड़िया में से उतर केहू के साथे भाग गए रहे हो? ई का बोलत हू तू? हाँ, हम सही बोलत ही। हाँ, भाग के चली गए रहे अपने बॉयफ्रेंड के साथे। उ हमका धोखा दे देस, फिर चली आए। अब का करई आई हूँ? तोहार काम नाई ने, चली जा हियाँ से। हमार शादी भवा हियाँ, हम कहाँ जाई? तू चाहे जहाँ जा, हमसे मतलब नाई ने, लेकिन ये तोहार काम नाई ने। हमार माई बाबू इही घरे में बियाह करे हैं, इहीं रहबई, कहाँ जाबई? हमसे रखब ना। के है भौजी? छोटकऊ, जैसी तोहार बियहवा भरा, वही महारानी आई यहीं। अब का करे हियाँ आई हो? तोहार जरूरत नाई भी है, जा हियाँ से। हमसे बहुत बड़ी गलती होई गई, जौन ओहि दिना चली गए। हम्मे रखला, हम्मे माफ कइ दे। तू गाड़ी में उतर के भाग गऊ है, आई हू एक हफ्ता बाद, और हमार इतनी बेइज्जती भई है, कहा तू माफ कइ दे, तोका माफ ना करबई। छोटकऊ, का करे इनसे बकवास करता है, इनका धक्का मार घर से निकारा। तू हियाँ से चली जा, जेकरे साथे भाग के गई रहू ना, वही साथे जा रहा, हम तोका रखब ना। हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हमें माफ कइ दे हमका।